का हो काका, काहे इतना परेशान लागत हव? अरे यार भइया, का बताई यार, परेशान लगते नहीं ही, बहुत परेशान हबो वही। पाँच लौंडा भेजे रहे आपन सारे के प्रयागराज पढ़े बरे, 5 साल वो आईएएस के तैयारी किहेन, उनसे सरऊ से कुछु नहीं हुआ। 5 साल बाद हम समझ गए कि अब इनसे कुछ न होए। हम इनसे कहा, कंप्यूटर सीख ल्या, टेक्निकल जमाना भा है, कंप्यूटर सीखे रहबे तो मारा मारा न फिरबे, कतहूँ तोका 10-20 हजार की नौकरी मिल जाए। 3 साल उनका जौन है कर्जा रनिया काढ़ के भेजत रहे कंप्यूटर सीखे। 5 साल आईएएस के तैयारी करेन, 3 साल कंप्यूटर के तैयारी करेन, उहो नहीं भा। 2 साल हम कहा शॉर्ट हैंड सीख ल्या, पढ़ ल्या, कुछ तो आवे लागे, उहो नहीं भा उनसे। पिछले हफ्ता उनका घरे बुलवाए ले। अच्छा। आज उनसे पूछे, हम कहे, का हो, का किहा ए 10 साल मा, का सीख्या, कुछ सीख्या पढ़्या? तो ससुर बनमिलरा हंस मुँह बनाए कहत है, खाना बनवे सीखे हुआ। अब बतावा भइया, 10 साल से हम उनका भेजे ही प्रयागराज, कर्जा ऋण काढ़ के जौन है, गेहूँ चाउर बेच के हुआँ पढ़वत ही, खाना बनवे ससुर हुआँ सीखे हैं, बतावा। सुनते ठकरा मारिए भइया, का करी, परेशान न होई, का करी बतावा।